हे भगवान, हमसे कवन गलती होइ गए? मने बताओ, दुनिया भर के मनइन के बियाह हुअत है, खाली हमरे नाय हुअत है। अब की लगन मा यतना बियाह भय, यक्को मनई नाई बचे। कहे के मतलब मरे नाई, बियाहे से। सबके बियाह होइ गए, एक ठू हमही खाली रड़ुआ बचा हन पूरे गाँव मा। जहाँ तक हमरे जानकारी महिया, लूल लंगड़, काना खोदर, खड्डही खड्डहा, अउरहा बउरहा, पागल धतुरहा, सबके बियाह होइ गए। सनकही सनकहा बउरहा, केउ अबसी लगन मा बचे नाई हैं, सब नीक बेकार लपेट उठे हैं। एक ठू हमही काना बचा हन कि जौन हमार बियाह नाई हुअत है। हे प्रभु, हमरो कौनो जुगाड़ लगाओ यह लगन मा। अगर हमार बियाह कराई देत हो प्रभु, तो 1 किलो बूंदी वाली लड्डू और 1 किलो बेसन वाली लड्डू अबसी खवाइब तुहका। जवन तुहे नीक लागी प्रभु, उहे तू खायो। काहे सेती यह समय हमार पोजीशन तनी ढील है, पैसा कौड़ी नाय है, लेकिन कौनो हिसाब से प्रभु हमार जुगाड़ लगाई दो, कौनो हिसाबे एक ठो हमार बिहवा कराई देतो, हमरो जिंदगिया तरी जात। बिहवा कराओ, हाँ, दान करे महियन सुखे पीछे नाई हटिहैं प्रभु। मने हो कलुआ सारे के, काला भूज एकदम भुजंग सार कोयला घतिन। सकल न सूरत, नाम राम मूरत। मने बताओ सारे कहियन सकलिए चितकबरहा चितकबरहा घत है। मने ओकर हाइटिया देखो, कुल मिलाए के 2.5 फीट के है, और भगवान तू वहू के जुगाड़ बैठाई दिहो, वहू के बियाह कराई दिहो, तो हमही बेकार हन। अब हमसे कवन गलती होइ गए प्रभु? कब्बो तुहें माने दाने होई, मिठाई उठाई ना खवाए होई तो बात की बात है, लेकिन तू मिठाई थोड़ो ना गिराहो प्रभु, कौनो जुगाड़ लगाओ प्रभु। अरे खाली हमार बिहवा कराओ प्रभु, जवन कहबो 11, 21, 51, 251 ऐसे नगद निकाल के चढ़ाई देबे, खाली बिहवा कराई दो प्रभु हमार। दियर मा करायो प्रभु बिहवा, लेकिन दुरुस्त करायो। यह मेर के हमार मेहरारू रहे कि गाँव भर अगर देखें तो उनके करियजा फाट जाए, यतनी सुन्नर मेहरारू दिहो प्रभु। बताओ, सुखे काका यस दोस्त होएँ तो दुश्मनन के जरूरते का है? बताओ, एनहू के करियजा फाटत है हमार बियाह होइ गए तो। मने बताओ भगवान, हम कलुओ से गवा गुजरा हन। परसों चला गएन एक जन के बहुभोज रहा खाना खाए, और वहाँ लाइट चली गई तो कलुआ वहाँ देखाबे नहीं करे, यतना करिया। उहीं बगलिए खड़ा रहे, लेकिन देखाए नाई। बहुत बड़ा कमीना है प्रभु, कलुओ तू सुन लिहो, हमार नाई सुनत हो। जाने रहो प्रभु, अगर तुहें कुछ माने दाने होई तो चढ़ाई नाई, तुहें चूरन दिहे रही, यका जाने रहो प्रभु। ऊ अच्छे अच्छे का चूतिया बनाए रहत है, और तू तो औरे भोला हो प्रभु, तुहें तो और ऊ चूतिया बनाई दी। रुक जाओ तो तुम्हें बताइत हन हम। अरे वत्स, तुम्हें अब चिंता करने की कोई आवश्यकता नहीं है। मैं तुम्हारी भक्ति से अत्यंत प्रसन्न हो गया हूँ। अरे प्रभु, अरे प्रभु, आप सुन लिया गए हमार। अरे प्रभु, अरे प्रभु, हम तो धन्य होइ गए प्रभु। प्रभु, आपसे कुछ हम मांगब नाई, आपसे एक्कै निवेदन है प्रभु कि अगले लगन मा हमरो कहूँ बियाह कराए दो प्रभु। आप प्रगट होइ गयो प्रभु, हम धन्य होइ गए प्रभु। ये तो संभव नहीं है वत्स। अरे प्रभु, ई काव कहा जात है आप? अरे दादा, ऐसा ना करो प्रभु, हमसे कवन गलती होइ गए है भगवान, काहे ऐसा कहत हो आप? तुम्हारी शादी तभी संभव है जब तुम अपने गांव के कलुआ को। कौने कलुआ के प्रभु? जौने के अबसी सदिया भा है, वही कलुआ के, हरामखोरवा बदतमीजवा के, बहुत हरामी आदमी है का, ई काव कहत हो प्रभु आप? हाँ हाँ वत्स, हम उसी कलुआ की बात कर रहे हैं। वह कलुआ बहुत सज्जन आदमी है। हाँ हाँ प्रभु, वही घत हमरो बिहवा करावा जाई का? वत्स, तुम बहुत बोलते हो, पहले मेरी बात पूरी सुन लिया करो। तुम हमारे बात में जो है अपनी काली लंबी जबान मत घुसेड़ा करो, पहले बात को पूरा मेरे सुनो। हाँ हाँ प्रभु, बतावा जाए। तुम्हें घर जाकर उसी कलुआ का पैर धोके तुम्हें वो पानी पीना है और उसे 11,551 रुपए देकर अपने पाप के बोझ को हल्का कर सकते हो। इससे तुम्हारी आने वाली अगली लगन में शादी का प्रावधान बनेगा वत्स। तुम्हें तो साले हम ऐसन मेर चूना लगाएब कि तू हमें जिंदगी में ना भुलाबो। लेकिन प्रभु, कलुआ बहुत हरामखोर इंसान है। मेरी आज्ञा का पालन हो। और अगर प्रभु ना करी तो? अगर हमारे आज्ञा का पालन नहीं हुआ तो तुम्हारे प्लास्टिक के बड़े बड़े कीड़े पड़ेंगे। खोजने से डॉक्टर नहीं मिलेगा, तुम तड़प तड़प के मरोगे। यही मेरा आशीर्वाद है, यही मेरा श्राप है। अब मैं जा रहा हूँ, मेरा एक भक्त बहुत ही संकट में है, उसको बचाना है। मेरे पास बहुत सारे कस्टमर हैं, सब लोगों को देखना पड़ता है ना, एक तुम ही थोड़ी ना हो। अरे प्रभु, बहुत लंबा खर्चा बताइ दिहे हो प्रभु। अब आपसे काव छुपाई प्रभु, आप तो कुल जनते होबो, हम भुसिया खाइ लेत रहेन और चौरा बेच देत रहेन, और सब्जी तो आज तक हम नाई खरीदेन। यहर वहर से, दाएं बाएं से, चाहे जेकरे खेते में से दुइ चार ठो झटक लावत रहेन, उहे बनाए खाइ लेत रहेन आराम से। कौनो हिसाब से हम आपन जीवन यापन करत रहेन। आप तो बहुत खर्चा लगाए दिहो प्रभु, बहुत बड़ा खर्चा बताए दिहो आप। प्रभु बोलो, बोलो प्रभु। आय, बोलत नाय है प्रभु, लागत है चला गए, बहुत जल्दी में रहे लागत प्रभु। प्रभु जौन काम बताए दीन्ही लागत है हमसे होई ना पाई। अरे उ कलुआ सारे का देख के तो हमार छाती फाटत है, लेकिन भैया अब दइव के इच्छा है तो उ तो हम्मे करही क परी, नाही तो हम्मे बहुत बड़ा सजा दीहैं प्रभु। ठीक है प्रभु, जाइत हन। प्रणाम प्रभु। ई है प्रभु कि आप पा हम्मे बहुत विश्वास है। खर्चवा भले ज्यादा है, लेकिन अगले लगनिया मा हमहू रंग उठबै। अगले लगन मा हमरो बियाह होइ जाई दादा। चलो भैया, उ गनवा फिरू याद कइली। अब की लगन में जय जय बा। काहे से याद किहे रहन, भुलाइ गएन। आय, काव कहत हो बाबू? अरे ई मेर ना कहो भैया। अरे हम बर्बाद होइ जाबे बाबू। का भय बनवारी भैया? अरे अभी देखबे किहे है सुखवा कि 2000 वाली नोटिया बंद भय है। हाँ बनवारी भैया, बंद तो भय है। अब देखो 500 वाला बंद होइ गए है। अरे हमहू धरे रहन पाँच छह बोरा, बर्बाद होइ गएन हो, हम तो लुटि गएन एकदम। आय, ई काव कहत हो बनवारी भैया? अरे हमहू धरे रहन, ढेर नाई होई तो दुइ तीन बोरा तो होबे करी। अब का होई यार? सुखे यार, टेंशन ना लियो, हम हैं तो फिर क्या गम है यार। किलो के भाव लेबै 500 रुपया किलो। जैसे अब नोट बंद होइ गए है तो जान लियो कि कबाड़ होइ गए है एकदम, तो कबाड़ के भाव लेबै ओका। और इहो बात सुन लियो, आजे बिहान मौका है, आज या काल दियत हो तो जान लियो कि 1000-500 के मनई होइ जाबो, नहीं तो ओकरे बाद कुल जानो पानी मा एकदम रद्दी, उहो नहीं केउ पूछी। अरे लइ लो यार बनवारी भैया, हित मनई हो, तुही जियो खाओ, हमरो लइ लो, चलाए दो कौनो हिसाबे। नाही नाही, एहसान ना करो, दाम देबै, ठीक है? मने हो लियो, जब दाम दीत है तो एहसान कित कहो? तो भैया भंडारा उंडारा करे के रहा, 1100 मनइन का खाना खियावे के रहा। वैसे भगवान बहुत गलत किहिन, बहुत बड़ा बजट बनाए दिहिन हमरे सिरे। हम्मे तो लागत है कि हमार मामलो बहुत पेचीदा रहा, काहे से 45-50 साल के उमर होइ गए, तब्बे इतना लंबा ढेर बजट बनाए दिहिन ही प्रभु। ठीक है बनवारी भैया, चलो दई देई। काव? पैसवा और काव यार। भैया लोग, हमरो कुछ काम सोझाए जाई, बहुत गरीबी रहा यह साइड। अब मिल गए हैं मुर्गा, इन्हें बनाए दिए हन, अब कुछ दिन तो हमार कटी जाई ऐसे।